अरे नमस्कार भैया हरे, ई भैया जान ल कि चुनाव लड़े के पूरी प्लानिंग हमार होइ गई बे, तैयारी बनाए लेहे ही, लेकिन का करी, सुख के इंतजार करत बाटी है, अबे तक तो आई बाटे नहीं। अब मूडो बहुत खराब होत हमार। का बे सुखवा, सरऊ नाहीं तो तोहका हम कल रात एक सहेज देहे रहे कि सुबेरे 7 बजे चला आया। अबे तक तू आई नाहीं है, करत का है बे तई? हैं? अबे ससुर चलबा 12 बजे, हैं? जब सब चला जाई अपने कामे धंधा पे, तब का वहाँ कोपर ले चलबे? चला एहन हमका सपोर्ट करे, कहतन काका तू चुनाव लड़ा, तोहार हम सपोर्ट करब, ससुर नाहीं तो। अरे यार, अरे यार काका, काहे तू इतना भड़कत है यार? कुछ यार तू समझता नाई। अब बस आई गई, 1 मिनट लागे। का बे ई बताओ, ते कहाँ बाटे सरऊ नाहीं ते, ई कैसे ते एकदम काँखी काँखी बोलत है, हैं? काँखत पादत है सारे, ऐसे जितउबा हमका चुनाव में? अच्छा सब छोड़, ई बताओ ते करत का है भाई, हमका इहे ते बताओ, यही जवाब दे। अरे यार काका, तोहका हम कहत ही न, आवत ही। तू तो हमार यार पूरा ब्यौरा लेइ लागत है, का करत ही, का नाई करत ही। बस आई गए हम, आवत ही, जल्दी ही आवऊ। अब जान ले सुखे, तोहरेन भरोसे हम चुनाव लड़वइया रहे, पर्चा उर्चा हम फिर से वापस कइ दे, बताइ दे। तोहका आवे का है कि ना आवे का है, इहे बतावा तू बस। हाँ, तू करत का है, ई तो बतौते नहीं है तू। ठीक है, कैसे भी होए, तुरंत आवा। बस काका, अब आई गे, आई गे, तुरंत आवत ही, 1 मिनट लागे बस। चुप सारे, नाहीं तो आवत ही, आवत ही, कब से देखत ही, 5 मिनट होई फोन में बतियात। गदहा ससुर, आवत देखी तोका ना हम। का बे सुखवा, तोरे कुछ समझ में आवत सारे? हैं? कब से हम फोने में बकर बकर चिल्लात ही है, कहत है काका आवत ही, आवत ही, गोड़ टूट गया रहा सरऊ तोहार, रेंग के आया है का हमरे लगे तू? अरे यार काका, हम तो जल्दी ही उठी गए रहे सबेरवा, लेकिन का बताई, रतिये से हमरे टट्टी होत बा राजू, बड़ा परेशान ही, का बताई। जब तू फोनवा करे रहे तबो हम लैट्रिनिये में बैठे रहे हो राजू, का बताई, बहुत परेशानी में। धत तोहार काई। ए राजू, दवाई वाई नाहीं लेहा तू, हैं? मतलब हम चुनाव का लड़े तोहरे से के टट्टी, मतलब हगनी मोतनी तोहार से कुल चालू होई गई बा। हगा वहीं खूब, समझे? तू सबे मारे है, एकदम नरक कई दे है, हैं? हमका तो लागत बने कि तोन्हन सब मिला मिल के सब छोड़, तई ज्यादा कौनो दुश्मनी निकालत है, हैं? सोचत होबे काका के लड़ाई दी, और काका जाई हारी, हैं? हमार होई बेइज्जती। त सुन ले बेटवा, तोका हम बताई दी, काका के तू कभू बेइज्जती करवाए न बउबा, तोका हम लिख के दई देते ही, समझे? अब मूड इतना खराब बा कि तू जौन ई आपन लई आई है बंदर सकल, चढ़ाई लात मार देई ने, गाड़ी के भले वहीं भाराई पड़ा तू। ई लतवा देखत है बेटवा, यही लतवा से जौन लात मारब ने, तुरंते गिरबा, तुरंत। अरे यार काका, अब का बताई, बिगड़ा उगड़ा जिन, तोहरे साथे त हम त हरदम रहब हो। बस थोड़ा बहुत आइ गया दिक्कत, लेकिन चलत ही ना, अब बजरिया में चलत ही, दवाई लइ लेत ही। का भवा, का छिनारी अपने मर्जी के बे, दवाई लइ लेत त सही होइ जाए, त तू का, केहू हमका न बोली। अब हाँ बेटवा, तनी थाम के चले, हग जिन मारा बजरिये में पहुँचत पहुँचत, ने बड़ा बेइज्जती कराई देबे। कहीं है श्याम लाल काका, कजनी कौने कौने मिलक साथे प्रचार करावत हैं, सारे हग मूत मारत हैं। तो ई बेइज्जती तो जिन कराए, तोका हम पहले से बताई देते। और सुने, कौनो जोर जबरदस्ती नाई ने, जाई चाहे तो तुरंत चला जा, काहे बे कि अबहीं नारा लगोबा तो जोर लागे, और पेटे गाड़ी जोर ज्यादा लागत है, तो समझ ले कि बहुत दिक्कत हो सकत है। अब इस समय पे निकले के हो तो निकल ले। अरे नाही यार काका, चलत ही बजरिया में दवइया लइ लेब, सब ठीक होइ जाए। कबे ई बताओ, न ते खाना खाए, न पानी पिए, वैसे चला आई है, हैं? आ दवाई का खड़े खड़े हुरबा सरऊ, आ कहूँ अटक गे अतड़ी फतड़ी में, तो काका के जी एक बवाल तोहन फैलौबे। हे, हे काका, नाश्तवा न करउबा का यार राजू? फैलाएस, फैलाएस मोह साला, तोका हम जानत रहे। तई यार पता नाई कितना खात है भुक्खड़ आदमी, चूतिया पता नाई कहाँ के। इतना मूड हमार खराब होत है न कि जान ले, न सारेन कौनो प्रचार कराए हैं न कुछ। अबहीं नहीं हुर ले कुल, हुर ले, आ फिर अबहीं फिर पेचिस अगर जुरान ने, तो फिर जान ले बेटवा। हुर ले, हुर ले भैया, जान ले कि कजनी का का तू खात है और तोहरे को शरीर में लागत है, यही कारण है, तबे गणिये बहत तोहार। काका, हे काका, काका हो। बहिर नाय होई गए ही, कान हमार सही बा, आगे बोल, मूड बहुत खराब बाटे तोरे ऊपर। काका, कुछ सुने? पेटवा यार फिन से गड़बड़ात बा यार, बहुत गुड़गुड़ात बा जैसे। चलता यार, दवाइया देवाई देता ना यार, तोहरे जान पहचान का है, पैसवो न ले यार तोहसी। धत चूतिया सारे, तबई हम कहत ही है कि मौसम गड़बड़ बा का यार, छिनार बादल गरजत बा, पेट सरऊ गुड़गुड़ात बाटे है। चला, चला नहीं तो वहीं तू ही सत्यानाश कई देबे। जीतेगा भाई, जीतेगा भाई, जीतेगा, श्यामलाल काका जीतेगा। जीतेगा भाई, जीतेगा भाई, जीतेगा, श्यामलाल काका जीतेगा। जीतेगा भाई, जीतेगा, श्यामलाल काका जीतेगा। अरे भौजी, राम राम। और का हाल बा? कैसे बाटू? ठीक ठाक बाटू ना? ठीक बा भैया। अरे काकी, अब के लिए हमरे काका के तनी ध्यान दुहू। इनकर चुनाव चिन्ह बेलना है, और जित्ता होइ सकै उत्ते ज्यादा मेहररुअन के पूरा पंचायत बटोर के निर्णय कइ ले। और का कही? तू टेंशन काहे लेत बाटा? हम सब बेलने पे वोट देब। अरे यार काका, हेवा भगेलू लाल भांग देवता आवत बाटिन, लेकिन चिंता मत ले, तुहिन जितबा, काहे कि उनकरे साथे सिर्फ उनकर मेहररुए त बा, और केहू दिखाते ही नाई बे। तब ई पक्का है कि यहाँ दाई चुनाव चिन्ह सही बाटे, काहे कि उनकर त चौका है, तोहर बेलना है। हिम होए दुन्नो जने के मेल जोल एकदम तगड़ता भगड़ता कंपटीशन। लेकिन जितबा तुहिन, काहे कि तोहरे सब साथे पूरा गांव जवार बाटे, और इनकरे साथे सिर्फ इनकर मेहररुए बे। अरे यार, तब तो तोहन एक बार पहले जोरदार हमार नारा लगाओ, समझे? एकदम जोरदार, तहलका मचाए दे एकदम। जीते दा भाई, जीते दा, तामलाल ताता जीते दा। चुप तू तरह साले। आ ई बताओ, तोका के कहे है बोले के? जितना कही उतना ही बोल, साथे में बोले के होई त बोल, काहे के साथे में तोरा बात समझ ना आए। पता नाई का सरवा बोलत बा, तामलाल ताता जीते दा। बक ससुर, ज्यादा कला जिन दिखावा कर हमरे आगे। काका, तनिक झंडवा पकड़े रहबा का? का भा बे? अब का भा? हाथ पिराए लाग तोर? इतनी देर संभरा रहन, फिर सरवा पेटवा गुड़गुड़ाई लागा यार। तोका कहे रहे ना हम कि तई नारा जिन लगाए, नारा लगाए से ससुर जोर नाई लगत, हैं? गुड़गुड़ात बा, भुड़भुड़ात बा, सारे दवाइये नाई खाए। अरे यार काका, का बात करता है, दवाइये देवउबई नाई भे अबई। अरे यार सुखे, केथा के दवाई लेते है हो? मरे के दवाई लेब ससुरऊ, तुहूँ लेबे? इतनी देर से बताए पड़ा बाटी, तबहू ना समझ पावत बाटे। ससुरऊ पे हमरे पेचिस पड़त बाटे। अरे यार, बस इतनी सी बात? अरे राजू, भांग खा, हमरे ऊ पड़त रहन है। दुई गोली मारे ने, जान ला कि 4-5 दिन तो छिनार लेटरिंगे ना आई है। और जान ला तोहूँ अगर दुई तीन गोली खाइ लेबा, टट्टी सट्टी कुल बंद होइ जाए यार। अरे यार सुखवा, तो तहूँ भंगी खाए, जाने? सारे हरे भांग, गांजा, दारू कुल खात जा, हैं? सारा उ हरे यह प्रचार करवे, होइ चुका प्रचार, निपुर गै कुल प्रचार, समझे? बड़ा आया यह काका, तोहार सपोर्ट करते ही। सारे सब गजहा भगहा सारे हमरे साथे बाटेन हैं। तो भैया हरे, कैसे लाग हमार वीडियो? पसंद आई होई तो लाइक और शेयर कर दिया और ज्यादा से ज्यादा लोग जुड़ा। और एक चीज बताई दी आप सबके जानकारी के लिए, वो जवन हमार पुराना चैनल है श्याम लाल काका ट्विन कॉमेडी, भैया हरे, वो चैनल हमसे सबसे गड़बड़ाई गए बा, तो नया चैनल बनाए ही, तो आप सबके सपोर्ट चाहे और प्यार और सपोर्ट दे जा। बाकी आप सबके खुश करे के जिम्मेदारी हमार सबका है। और हाँ, बेल आइकन में जरूर दबाई दिया। धन्यवाद।